सब पता नहीं कहाँ चला गए। कौनो मनई देखात घरा में। कौनो हा भैया? ए भैया, पता नहीं कहाँ सब मर जात है। क्या हा भैया? क्या हा भैया? कैमरा तो खुला बा। भैया। का है हो? के है? कुछ देता भैया। यार, बहुत झांटू टाइम पे आया। मेहरारू तो हमार आए नहीं, होत तो देते। तो भैया कब आई? कब आई मतलब? अरे भैया, कब आई ले मतलब भैया। भैया ना हो तोहे कुछ दे दे, कुछ होए, एको दाना दे देता, कुछ खा ली भैया। ले यार, अंगूर खात रहे, लेकिन एक ही देबे। हैं, भगवान तुको अत्ते भले रखें जितना दे है। हैं, तोहार अंगूर खट्टा है। ए भैया, निकरा के वहाँ, निकरा मालकिन, बिना लेहे जाब ना हम। निकरा मालकिनी, कुछ दे तू मालकिन। का दी? कुछ। भाई का का? बस मन नहीं पहुँचा रहा क्या? अरे कुछ दे तू। ना। ए मालकिन। अबे कटा पीटा नहीं पहुँच जाए मांगा। का तो जाए, भगवान कृपा रही तो। सौदा का खाता है? हाँ, मालकिन, हमरे ई उम्र में कहाँ के तो। जवान रही रहा, कमा खा, और गोड़ हाथ देखे बड़े बना है का? तो जत्ता देहु ना, उससे ज्यादा सुनाए दे। ले है ना, अपन जाओ, हम ना ले। है ना? ले जा, छुए हाथ लेब का दोबारा? कठोरी नहीं है मालकिन तू तो। हैं। हैं। पता नहीं कौन भाव बिकाए चौरवा, समझ में नहीं आवता है। 18 में है कि 20 में है शायद। क्या हा भैया? के आया है? कहाँ के मनता रोज पहुँचा रहत हिय? यहाँ दुआरे यहाँ पे जाओ तो कहीं रहत। अरे भैया, हम तो पहली बार आवा तेरे गाँव में। यही एक घर है, रोज पहुँचा रहत है। हे भगवान, तू तो सरासर हमको नहीं, रोज रोज जब देखा था, रोज पतला तू का भिखारी का भीख दिया। अरे कुछ, अरे कुछ रोज दे दे। पहुँचा रहत ही करानी का। नहीं, अब आज से आया अरे मालकिन, तू तो खूब दी हूँ। हाँ, अब आया कि ना, तो चुप्पे भागिन जाए। तारे हम तो पापा परा। तो पापा ही काम में करा तो छोड़ के भाई का। ये बिकावे ना गर्भवती। ना बिकाई तो जा, चला जा, जा, चला जा, खा जा, ना बिकाई तो का, तो कौन खाती मांगत है का? ठीक है, नहीं बेचे, खाई नहीं। तो का लागी ना दे। हाँ। सठान तुका भगवान आबाद रखे। मालकिन। हाँ, हाँ, मालकिन, मालकिन चिल्लात रहत है। अरे, रात के हाथ लायक कभो परवा पुनवासी तो आए थे। है, इधर से। रोज भिक्षा देत रहत। हाँ? अरे, मालकिन, तू तो। अरे यार, दादा के बात ना हो। यही तरह कहत है कि ना जाओ, ना जाओ, जब देखा तब पहुँचा रहत है। यही दुआरे रोज पहुँचा रही है, जब देखा। अरे, अब आज के बाद कब होना है? अब आज से काम देखे देखाया ना। ना देखा। अरे, सठाइन तो अच्छा कहती है। सूरत में रहेगा बच्चा, आई बला को मालिक दूर कर देगा। आबाद रहे। हाँ। सूरत में रहे बच्चा, आई बला को मालिक दूर कर देगा। ला बच्चा कुछ दे। ए भैया, कुछ मिली? ये सारे कहानी कहाँ से पहुँची? और भी सोच नहीं दे। भैया काफी बड़ा आ रहे हैं, गाड़ी वाड़ी। ए भैया, गड़िया छुई ली? ए, राधे, छुए ना बे, इसके जा जाई। भैया, कुछ और देते हैं। घर में कुछ नहीं है, चला जा, कुछ ना मिली। यहाँ खाए बिना हम खुद ही मरता है, तुका का दे? चला भागा यहाँ से, चला, कुछ ना मिली, चला यहाँ से, भागा। सजन रे झूठ मत बोलो, खुदा के पास जाना है, न हाथी है न घोड़ा है, वहाँ पैदल ही जाना है। तुका सारे पैदल जा तो जा, हम ना जा पैदल, हमरे चरपहिया, चरपहिया जा। बड़े बड़े लोगों के बड़े बड़े चोचले हैं। क्या वहाँ मलकिन, कुछ होत लावा दे। हाँ, दे दे मलकिन, हाँ, दे दे। हे मलकिन, ये चांदी का अंगूठिया का? सोने के यार। चांदी का अंगूठिया का मलकिन? सोने के यार। हे मलकिन, तोहार हथवा कितना मुलायम, अंगुरिया फोड़ दी का? रानी हमार अंगुरिया राजा फोड़ेगा। अरे फोड़ाई ले। हे मलकिन, बहुत मुलायम। फोड़ दे ले दे। का रे? हाँ भैया। का रे मंगती, तैं भीख मांगे आए बाटे कि मेहरारू छेड़े रे? अरे नहीं भैया, हैं? वो अंगूठिया नहीं। तोरी मंगता की सारे तू यहाँ मांगे आए। का रे? अरे मारा। शादी है, देखा बियाह ही आया है जगह रे। भैया मारा। मेहरारू छेड़ता है, मार सारे का, मार। लौड़े न।